मनवा तू खोजा मोरे पपई। काऊ कहे? उ आन्हर है, ओका देखाते नहीं, उ आन्हर है। का हो, बियाह पहले तू बता नहीं पाए, तोहार लड़का आंधर बाटे? कहाँ बा आंधरा सार? बोलाओ तो ओका धोड़ा दाब दी मर जाए। कौन है सार कहता है धोड़ा दाब दी मर जाए? और दामाद जी, अगर कोनो दिक्कत उक्कत होई तो बतावा। नहीं, कोनो दिक्कत उक्कत नहीं है, बस पैदल इतना दूर जावे, कहा साइकिल ले जाई। अरे ले जा, ले जा, मन पूछे वाली बात नहीं, ले जा। चलो ठीक। हम आवे कुछ दिन ले जाओ साइकिल, ले जा। ठीक है। हाँ। तो भुलाइन के हमका साइकिल हो गेल रहे, इतना में ना। अरे, अरे, खुश, खुश रहा बस। बैठे, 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 बहुत देर हो गया। चलो ठीक है बेटी, कोनो दिक्कत हो तो बताओ। ठीक है, ठीक है। हाँ, चलो, चलो। Bye, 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 bye. Bye, bye. रास्ता में कोनो दिक्कत हो तो फोन करा, घरे फोन कर, तुरंत कर दे, तुरंत। हे भगवान, हमार बेटौना काल रतिये ग मेहरारू आने, आ कहा रतिये रतिये लिया के चला आऊ। काहे से कि ओकर दिन के देखात नाई, जौने ओकरे ससुररिये वाले जानी न पावे कि एकर दिन के देखात नाई। उ रतियो बीत गई, ई दिनो बीत गई, हे अब फिर रतिया आइगी, लेकिन अबे तक आए नाई। हे भगवान, कहूँ ओकर पोलियो खुलत नाई गई, कैसे बा, कैसे नाई, अब का बताई। हे भगवान, ओकर इज्जत पानी राखे, आ हमरो इज्जत पानी राखे। बाबू कहाँ गए? ए बाबू, बाबू, कहाँ गया? हाँ, ई तो अजियो हिक लागत है। आइत ना ये, जाई देखी ते। आओ जल्दी। अरे बेटवा, आइ गे, आइ गे। रोज रोज चिल्लात रहा, जा लियाई के आवा, जा लियाई के आवा, लियाई के आइ गे, अब काम वाम करवावा बल, जितना मन कहा है। अरे बेटवा, गुस्सा जिन, घरे के लक्ष्मी लइ आइ दीन यहाँ, बहुत बढ़िया काम किहे यहाँ। अब हमका काम न करे के पड़े। पटो रानी, तू जा अंदर। ठीक है बाबू। हाँ, जा। बेटवा, हाँ। आवा चला, अपने ससुरारी के हाल चाल बतावा, कैसे का भा, कैसे नाई। आवा चला। आवा चला। बैठे। का भा बतावा? त ला सुनो हमरे ससुरारी के हाल। जब घरे से बाहरे निकरे हा, दो चार गाँव डाके हा, एक गाँव में भैंस छोड़ा जात रहा, खूब चोर आवत रहे ना। माँ गाँव में जैसे हम पहुँचे, उधर सरवा सोचेन चोर आई, पकड़ के झमाझम हमका मारे लागेन। और सुना बाबू, मेरे ससुर जी ना खाना खियावे लियाए जात रहे, लियाए गएन, वो तो चला गएन मोहारा के अंदर। अब हम कहाँ जाई? कैसो कैसो टोवत टावत, टोवत टावत गए, पहुँच गए पिछवारे। आ सरवा नाली रहन उन निंगरे भाग से। ओकरे बाद हमार मेहरारू हमरे लिए खाना लइके आएस, कहे सुक्का घिनो लेत आई। गए घिउ लावे एक लड़के, तब ले आए सरवा खनवा मूते ले आ। अब मूतत मूतत सरवा हमरे मुहना मूते से हमरे शक भवा। तो ये सरवा सही सी लड़के रहा, मारे सारे एक दो तीन हाथ। ओकरे बाद हमार मेहरारू गए फिर से खाना लइ आए। खाना लइ आए के बाद चली गई घिउ लइ आवे, घिउ लइ आए के बाद घिउ ना डालत रही ना, फिर हमरे शक भवा, वही लड़कवा सार फिर आई है, उठाए पिटाई मारे दो पिटाई। ओकरे बाद हंगामा मच गई। फिर जैसे तैसे हंगामा शांत भवा, ओकरे बाद कैसो कैसो, कैसो कैसो खटिया पहुँचे। खटिया पहुँचे, सरवा नींद लग गई। नींद लाग त सोइ के, सोइ के उठे देखे, रात होइ गवा रहा। रात होए के बाद हम उठे, कहे, "अब हियाँ रुकब ठीक ना है, कल्ले से निकल लेई घरे।" इहे रहा हमरे ससुरारी के हाल। हे भगवान हो, जब तोर एक दिन में हाल होइ गया, तो पूरा जिंदगिये कैसे संभारबे रे? अरे, अपने कहाँ जा लियाई के आवा? हमसे तो बहुत बड़ा गलती होइ गया। अगर उ जान जाए कि तोके दिन के ना दिखात है, तो उ तोके छोड़ के चली जाए और गाँव में बहुत बड़ी बेइज्जती होए, हमार तो नकिये कट जाए। अब का होए? अब का होए ससुर, रच के संभाल के रहा, कोशिश करे कि उ जाने न पावे, नाहीं तो अगर उ जान जाए तोका दिन के नाहीं दिखात है, तो तोका छोड़ के चली जाए और दोबारा तोहार बियाहो न होए। एक काम करा, हाँ। अब बहुत रात होइ गई बा, जा सोवा, अब ध्यान से रच के सतर्क रहा। ठीक है बाबू, जाते हैं। ठीक है। हे भगवान, अब का करी, अब तो और परेशानी बढ़ गई। अरे, के सुना लुगवा पकड़ चला आवत है? का बताई, का बताई, का बताई, कौन बहाना मारी, कौन बहाना मारी? हाँ, चुम्मा। का? हमका चुम्मा चाही। हे भगवान, तोका सुबह सुबह चुम्मा चाही, और कोनो काम वाम ना है क्या? ना, हमका चुम्मा चाही, बस हमका चुम्मा चाही, चुम्मा चाही। अच्छा, रुका, ले बहिनी। हाँ, दा। हैं? अबे तक चुम्मो काहे नाहीं देहेस? इतना देर लगावत है। रहि जा, इनका बताई थे। अरे सरवैया, आज हमरी इज्जतिया लूट ले का? अरे बाप रे, ये तो अपने बाबू चुम्मा ले ली का? लागत है अबे निदिये में बाटे। अरे मेरी जान, भागती कहाँ हो? मेरे बाहों में तो आओ। सारे नहीं के, अनरान यहाँ टबाल छिनराते हैं। ससुर नहीं के, कहे रहे सही से रहे। अरे यार, पार्टी कैसे चेंज होइ गई? हमार मेहररुआ रही, अब भाई हमारे बाबू आइ गए कैसे? पता नहीं यार कैसे आइ गए। अरे तू इतना नींद में हा, चीन्ह नहीं पावता बाबू हैं कि हम ही? बतावा, एक काम कर, तू जा पहले नहाई के आवा, हाँ? नींद टूटे। ठीक है, जाते ही नहाई के आवत ही। अगर नहाई नहीं, जौनी आज ओकरे लगा जाई ना, आई हाँ हो, आज तो बड़ा मस्त महकत हा तू। नहाई दिले हे, अब कुर्तवा हमार कहाँ रखे बाटे? दाई जे तीन लगते पहिन ले, नहीं, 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 मेहरारू आई है ना, ओकरे सामने घरे जाए में बहुत लाज लागत है। क्यों रे? सुनता हूँ हो? का बा? हमार कुर्तवा कहाँ बा? अरे, वही डरवा बाहर ले लेते रखा। अच्छा, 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 अच्छा। अब तो सरवा एकदम हम राजा बाबू लागत हो भाई। जाए दुआरवा हमार मेहररुआ देखता ही मान ना, हमरे पूरा फाट पड़े, कहे कितना अच्छा लागत हो तू। अरे, ये तो मैक्सी पहिन चला आवत हा। इनका बताए वही डरवा कुर्तवा है, कुर्तवा बगली मैक्सी रहन, मैक्सी पहिन लेहन, लेकिन कुर्ता ना पहिन पाएन। लागत है दाल में कुछ काला है। ऐसे सुबेरे अपने बाबू चुम्मा ले जात रहन, और तो और हमरे घर गरन अजीब अजीब हरकत करत रहन। इनका दिन में लागत है देखात ना है, रतियन तो सही रहत है। रहि जा, आज दूध के दूध, पानी के पानी करत ही। अगर इनका दिन में देखात ना होए ना, तुरंत अपने बाबू के लिए फोन लगाउब और एको मिनट हियाँ रहब ना, तुरंत नैहरे चली जाब बोलवाए उनका। ए, हियाँ आवा। अरे, बुलावत बाटे। लागत बा हम सही सही आज बहुत निक लागत है। रहि जा, बजात है। हियाँ आवा, हियाँ आवा। बैठा पहले आराम से, बैठा। हाँ, बैठा। हाँ, बैठा। अच्छा, ई बतावा, ई हमरे हाथ में कै अंगुरी है? अब हमारा दुई हाथ। तू हमका आन्हर समझे हो का? अरे हाथ में कै अंगुरी होत है? पाँच ठे में होत है, पाँच ठे में होत है, पूरा मिला के 10 होत है, आ गोड़वा वाला मिला के पूरा 20 होत है। तू हमका पूरा बुद्धू समझे हो। अच्छा, ई बतावा, ई का तू पहिने हा? अरे, हम कुर्ता पहिने ही, कुर्ता आपन वाला। अच्छा, आज हम कुर्ता में बहुत नीक लागत ही ना, जैसे हीरो। अरे, एकदम गोविंदा लागत हा कि? अरे, जब इतना नीक लागत ही, तो आवा एक बार गले लग जा। अरे, ई तो हमका गोविंदा बनाई कहाँ चली गई? लागत है फिर धोखा होई का? हे भगवान, हमार किस्मतिये ही फूट गई। ई तो सही सही आन्हर है। रह जा, अब्बे बाबू ले फोन लगावत ही। हैं? बिटिया के फोन है? हेलो। हाँ बाबू। हाँ बिटिया, भले हो? हम भले ना आई, तू जितनी जल्दी हो सके हमरे घरे आओ बस। अरे का भा, पहले बतिये बताउबू। अरे बतिये फोन में ना बताऊ, तू हमरे घरे आओ, बहुत बड़ी बात है। अच्छा अच्छा, चल ठीक बा, ठीक बा, ठीक बा, आवत है, आवत है, आवत है। अरे यार, पता नहीं कौन बात है, कहत है जल्दी घरे आवा, फोन पे ना बताऊ भाई हम, किस बात है, कुछ समझे में नहीं आवत है। का बात है हो, किस बड़ा घबराना? अरे का बताई रे, अबे बिट्टी फोन आए रहा है। हाँ। उ कहत है जल्दी से हमरे घरे चला आवा। हम पूछे का बतिया है, कहत है कि बतिया से ना बतउबे, आवा घरे जल्दी से चला आवा तब बतउबे। अच्छा। हाँ, अब हम जात ही बिट्टी की, ठीक बा? ए, रुको। हाँ? पता न किस बात है, पता न किस ना है, हमरे भैया को लिया जा, हमरे भैया आई है। कहाँ बाटे? अंदर वो बाटे। बोला, बोला, जल्दी बोला। ए भैया। हाँ बिट्टी। हियाँ आवत रस के। आ गए। आवा। आवा तुझे। हाँ बिट्टी, का बात है? ये जाते हैं रेखा किए, इनकरे साथे तू चला जा, हुआं पता न किस बात है, पता न किस ना है, तू रहबा सतवा रस के ठीक रहे। ठीक है, काहे ना चला जाबे, अगर शाम कौनो बदमाशी करे तो ये मारत गिराई। हाँ, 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 जा। चला। आवा। अरे जय राम समधी। अरे जय राम, जय राम, जय राम। आओ बैठे। और बतावा, हाल चाल सब ठीक बा? अरे हाल चाल सब ठीक बा। पहले हाल चाल छोड़ा, पहले ई बताओ बिट्टी कहाँ बा? बा, बा, अंदरवा बा। बुलावा जल्दी। अरे पटोहिया, दौड़, तोहरे बाबू आए हैं और तोहरे मामा आए हैं। अरे बिटिया, का बात है, बताओ का भा? अरे मोरे बपाई। का भा, का भा, ई बुढ़वा कुछ कहे नहीं सार, अगर कहे तो कम मारी सारे के दो तीन तमाचा। हाँ, हाँ, अब ऐसे करे जब हमरे दुआरे आए के, हाँ, हाँ? अरे शांत रह, शांत रह, शांत रह। बताओ बिटिया, बताओ का भा? अरे दाई के दहेजवा बियाह मोरे बपाई। दहेज होय तो सब कुछ दिन रहा, कमी का चीज के है? कौन चीज कमी है बताओ, कौन चीज कमी है? हमर किस्मतिया ता फूटल हमरे मामा। अरे चुप रहो, चुप रहो रेखा बिट्टी, तू रोवत हो ना तो हमार करेजा फाटे लागत है। मन कहत है मारी सारे बुढ़वा का है। काऊ मार देबा, हाँ? काऊ मार देबा? अबे मारिन दे। जब ना तब बुढ़वा सारे के मार दे। शांत रह, शांत। आखिर हम सब करे का अरे होई? शांत रह राजू। अबे मारपीट जिन करा, पहले सुन तो लउ का कहत बा, ओकर बात सुन ला। बताओ बिट्टी, बताओ और का भा? अरे ऊंची बखरी देखी के लोभन मोरे बपाई। अरे वो तो ऊंची ऊंची बखरी देख हम तो बियाहवे सजी तोहार कर रहे। भीतरी के मार हमिया ना जाना मोरे बपाई। भीतरी के मरम ये करे, ऐसन कौन राज राज जौन हम ना जान पाए, हाँ? रस बताओ सही सही दे। अरे अन्हरा दमदवा तू खोजा मोरे बपाई। काऊ कहे? ऊ अन्हरा है, ओका देखाते नहीं, ऊ अन्हरा है। का हो, बियाह के पहले तू बता नहीं पाए, तोहार लड़का आंधर बाटे? कहाँ बा आंधरा सार? बोलाओ तो ओका धोड़ा दाब दी मर जाए। कौन है सार कहता है धोड़ा दाब दी मर जाए? अरे जीजा, ये तो सरवा सही सही आन्हरा। और का काम झूठ बोल रहे का? यही भी कब्बे से रोवा भाई हम। नहीं बेटी, तू सही कहत हो। ये तो सरवा झूरा ही भारा है पड़ता है। अरे सरवा, ई तो घरम से बहरवा निकल के मारे से मारे इज्जतिया माटी में मिला दे। रह जा सारे बताई थे। अरे सरवा, तोका के कहे रहे घरम से बाहर निकले के, हाँ? हाँ? तोका हम कहे रहे सतर्क रहे ना? जानते हैं के आई बे? के आई है? तोहरे ससुर जी आई हैं और तोहरे मेहरारू के मामा आई हैं। अरे बाप रे बाप, तब तो बहुत बड़ी गलती हो गई। गलती ना ससुर, हाँ। महा गलती हो गई। सारे नहीं के उन्हन जान गए हैं। अब तोहार मेहरारू हियाँ 1 मिनट न रहे, उन्हन लिया के चला जाई। जानता है जीजा, हाँ? यहाँ अंधरे के संगे बिट्टी के गुजारा ना होई। हाँ बाबू, मामा सही कहा था, हम अंधरा बतार लाई 1 मिनट ना रह पाऊ, हम घरे चलब बस। नहीं, नहीं बेटी, तू चला घरे, तू चला घरे, तोहार हम अंत बियाह करब, चला। हाँ, चला, अंत बियाह कर देंगे। चला। हाँ, चला। बाबू रुको, चप्पल पहन लाई। अरे चप्पल उप्पल छोड़ा, तोका नवा दुल्हा देवाओ, नवा चप्पल देवाओ, बाबा चला। चला ठीक है। आवा। चला। का लिया के चला जाई है? ससुर नहीं के लिया के चला जाई ना। हाँ। वो जात है। का? हम बिना मेहरारू के रह पाए, हम जाते पहले रोके हमका। तई जीजा रुका तो। का भा? रुका बतावत है। अरे हमार मेहरारू बिना मेहरारू में, अरे हमार में आंधर, आंधर सारे तू बिना मेहरारू में रह जा, सारे लिया जात है। अब हम बिना मेहरारू ना, राम का मेहरारू चाही बस। बताओ, हमारे की मेहरारू रही है, ओकरे मामा और ओकरे बाबू आए लिया के चला गए ना। हमका दिनम ना दिखात रहा है, रतियम तो दिखात रहा है, लिया के चला गए जी। चला जुइया, चला, मारे ही सारे दो तीन हाथ। भले मारे सारे, का बा, चला। चला। हेलो गाइस, अगर आप लोग को वीडियो अच्छे लगे तो वीडियो कर दीजिएगा लाइक, एक ठो प्यारा सा कमेंट। यदि आप लोग चैनल पे नए हो तो चैनल कर लीजिएगा सब्सक्राइब। भैया, यदि आप लोग हमको पसंद करते हैं, हमारे वीडियो को पसंद करते हैं, हमको पसंद करना ज़रूरी नहीं है, आप लोग हमारे अगर वीडियो को पसंद करते हैं तो फेसबुक पेज है एमसीएम प्रतापगढ़ के नाम से, जा कर के उसको फॉलो करिए और वहाँ पे भी अपने छोटे भाई को प्यार दुलार आशीर्वाद बरसाइए। और मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो के साथ बहुत ही जल्द, तब तक के लिए नमस्कार।